मोहब्बत को तरस जाओगे, तुम मेरे बाद मोहब्बत को तरस जाओगे, तुम मेरे बाद मोहब्बत को तरस जाओगे। मेरी आंखों में आंसू देख के मुस्कुराते हो, तुम मेरी आंखों में आंसू देख के मुस्कुराते हो। ना ही तुम दिल में रहते, ना ही दूर जाते हो, ना ही तुम दिल में रहते, ना ही दूर जाते हो। इससे बेहतर, इससे बेहतर आशियाना कहाँ पाओगे? तुम मेरे बाद मोहब्बत को तरस जाओगे, तुम मेरे बाद मोहब्बत को तरस जाओगे। हे कलुआ! का भवा? अरे उ गजोधरा, गजोधरा गजब होई गए। का भवा, मर गए का? अरे नाही, खेतवा के मेढ़िया काटे ढारत है। मारे पूरा खोपड़ी झनझनाई गए हमार। घर जरे घूर बुतावे क उहै वाली हाल है। हियाँ जिंदगी झंड है, तुहें खेती बारी सूझा है। जब हमरे जिंदगी के गाड़ी अगवै नाई बढ़ी तो हमरे यह पर है खेती और बारी। कल्लू, अब तू का जानो एक एक अंगुर के कीमत, अपने बाप से पूछो। आज तक यक्को बिगहा लिखाइस नाई है बहादुर, लेकिन खेत 2.5 बिगहा से 4.5 बिगहा कइ लइ गए है। ऊ कैसे? खींच खींच रबड़ घत बढ़ावत रहे का? नाही, पड़ोसी के मेढ़ी काट काट। तो यह हिसाब से बाबा के हमरे एक्को ढिसमिल खेत नाई रहा होई। पड़ोसी के मेढ़ी काट काट, छाँट छाँट 2.5 बिगहा पहुँचाइन होइहैं। हाँ, बात कुछ ऐसे है। तब का छाती फाटत है, जैसा बोओगे वैसा काटोगे। मेढ़ी काटे हो तो मेढ़ी काटत है, कवन गलत करत है? ठीक है भैया, हमें कवन भीर परी है, कवन हमार काटत है? जाइत है कहि देबे और चाप के काट ले। अरे गजोधरा आपन मेढ़िया काटे ढारत है। तो ऊ अपने खेत के मेढ़ी काटत है तो तोहार काहे सांस फूलत है? अरे यार, तू कलुआ घत एकदम झक्खे हो का? तोहरे खेतवा के मेढ़िया काटे ढारत है। अरे साला, बौराई गवा है का? 4 महीना से गुंडई का हम छोड़ दिहन, ससुरे बौराई गए। कलुआ, काव ताकत ही रे, निकार लाठी, मार लाठी, सारे खोपड़ी फाड़ ढारब। अच्छा रुको, लाइत है। लाठी नाई है, बल्लम मिला है। चलो घोंप दिए इस सारे का, खिस्सा खतम होइ जाए। देखो गजोधर, बहुत गलत कर रहे हो तुम। गजोधर को सब पता है। देखो गजोधर, अनजान में अगर गलती भय होए तो कौनो बात नाई है, जान बूझ के किहा गलती निरहू माफ नाई करते। सभे ऐसे मेढ़ी काट काट के बढ़ाए हो। भगवान हम पैसा नाई दिहे हैं तो ताकत दिहे हैं। हम मेढ़ी काट काट के बढ़ाइब खेत। तुहें भगवान ताकत दिहे हैं तो हम्मे लठ। मारब लाठी खींच के कर्र से खोपड़ी फाट जाई जैसे काकर। यतना हम मार मारब दिने में तारा नजर आई, बैसाख तक चक्कर आई, हेरे डॉक्टर नाई मिलिहैं। ऐसा है गजोधर नाव है हमार, ईंट के जवाब पत्थर से ना देब ना तो हमार नाव गजोधर नाई। बहुत नीक नाव है, लड़कन के धराई दियो तो बियाह नाई होई, ससुरे रड़ुए मर जइहैं। अंगुरी छुआई दियबो तो हाथ कलम होइ जाई, एक बात जान लिहो तू। निरहू, हमें पकड़ो ना, हमें पकड़ो ना, हमरे हाथे से 302 लिखा है। अरे नाही नाही, गुस्सा पर काबू रखो। नाही नाही, छोड़ दियो हमें निरहू, मने यही मेर चना बौराई जाए कि भार फुआ ढारे। गजोधर नाम है हमारा, मैं डरता नहीं हूँ किसी मंजर से, मैं पछवाड़ा भी खुजाता हूँ खंजर से। बाप न मारिन चिरई और बेटवा तीरंदाज। समय बदल गवा है बनवारी और समय के साथ साथ हम। बाप दादा मर गए भीख मांगत मांगत, बेटवा दानी बना है। औकात में रहो बनवारी, नहीं तुहें वाल का तो हम फूंक देब, उड़ी जाबो। चाहे हुए मार कतल फौजदारी, चाहे हुए मामलेदारी, रुपया बहाइब जैसे पानी। पैसा इंसान के हैसियत बदल सकत है, औकात नाई। हम तो कहित है देर ना करो, मारो झर्र से छितराई जाए। यतना हल्के मा ना लिहो केउ। समय बदल गवा है, एक दस्तखत के 5 लाख पावत हैं दादा हमरे। बहुत बड़े अधिकारी हैं का बड़के बप्पा दादा इनके? नाही भइया, खेत बेचत हैं, एक सिग्नेचर गोदत है तो 5 लाख तैयार होत है। उहे खेतवै बेचत खात हैं और ससुरो के कुछ है नाई। अब बहुत होई गए। देखो, हम झगड़ा करा नाई चाहित है। डर के मारा। देखो, हम झगड़ा करा नाई चाहित है, आपसे विनम्र निवेदन है कि हे भइया, हमार मेढ़ी ना काटो बस। तू अपने घरे खुश, हम अपने घरे खुश। और खुशी हमें बर्दाश्त ना हुअत होए तो? चुल्लू भर पानी मा बूड़ के मर जाओ। देखो, मेढ़ी तो हम यहीं से बान्हब जहाँ रसरा धरा है। जवन तुहें करे क होई कइ लिहो। कम हमहू नाई हन, एका जान लिहो। बनवारिउ रणनीति, राजनीति, कूटनीति से परिपूर्ण हैं। हल्के मा ना लिहो, नाई तो इतना छेद करब ना कि कंफ्यूज हो जाबो कि सांस कहाँ से ले और पादे कहाँ से। गजोधर मेढ़ यहीं बन्हिहैं, जवन करे क होई तवन कइ लिहो। मने तोहरे बाप के हुए का? हाँ, हमरे बाप के हुए। दूसरे के बाप का बाप कहत है तैं? मेढ़ यहीं बन्ही चाहे जवन होइ जाई। मने तोका शर्म नाई आवत है, सरासर नाइंसाफी हो, दूसरे के बाप का बाप कहत है। जे किहा शरम, जेकर फाट करम, तुही कहत हो। अरे तो अब तू फटबो। बड़के बप्पा देर न करो, मारो कर्र से खोपड़ी फाट जाए, हम्मे बड़ी जोर के दुई नंबर लाग है। उंगरी छुआए दीहैं तो हाथ कलम होइ जाई। दूध हमारी माँ ने भी पिलाया है, खून हमारे भी बॉडी में है। हम तो कही पानी भरा है। रुक जाओ तू, ऐसे नाई मनबो, तोहार रसरी और फसरी जाए भाड़ में। रुक जाओ, मिर्चा अस है नाई, तू ढेर ऐंठत हौ। हई तो मिर्चा घत, लेकिन पछवाड़ा लाल कइ देत है। एक फैट भरे का है नाई, पिद्द पिद्द कूदी है। ई तो ट्रेलर हुआ, पिक्चर अभी बाकी है। अरे रहइ दियो यार, नाई कहूँ मर मराई जाई तो और जीव आफत मा बाझ जाई। अरे बाप रे बाप। का भाई, औकात पता चल गई ना? ई तो ट्रेलर हुआ, हम तो अभी मरबे नाई किहन। हम मारित कम लतियाइत ज्यादा है और बोलित कम बतियाइत ज्यादा है। धन जायदाद और संपत्ति सब यहीं रह जाई। हमरे लड़कन बच्चन का सात पुस्त का धन जायदाद संपत्ति के जरूरत नाई है, ज्ञान के जरूरत है, शिक्षा के जरूरत है, इंसानियत के जरूरत है। और गजोधर जैसन शैतान का जूता लात के जरूरत है, जे झूठे खाली बयारी झगड़ा करत है। रहइ दियो बड़के बप्पा, नाई कहूँ और जो मार दिहो ना, तो ससुरा मरी मुराई जाई। हा हा, हंसो ना, वीडियो कस लाग कमेंट कइके जरूर बताओ। और वीडियो अगर अच्छा लाग होए ना, तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूलो। और अगर चैनल पर नया हो ना, तो चैनल सब्सक्राइब जरूर कर लियो, ताकि ऐसे ही कार्टून वीडियो आप सबका हमेशा मिलत रहे।